हे भगवान, इतना दिन से हम बीमार रही, पता नहीं कब निकाबे। आ लेटे लेटे हमार जीव उबियाइ गया है। एक तो डॉक्टरवा हैजा गाड़ा, न जानी कौन दवाई देत है, आराम ही नाहीं होत है। ऊपर से कुल चीज खाए के मना कइ देहे बा, चाट, चाउमीन, इज्जा, पिज्जा, बर्गर। बतावा, इहे सब खाए खाए हम जियत रहे हैं, खाना कहाँ खात रहे हम? लेकिन उ सब मना कइ देहे बा, का करी अब? देखा भाई, अब हमसे बर्दाश्त ना होए, हम बहुत बर्दाश्त कइले हैं। अब बिना चाट चाउमीन के हम ना चल पाओ। अजगुई हो आवे, उनसे अजगुई कही हम, चला हमका बजारे लियाइ के हमका चाट चाउमीन खियावे। बजारे जाए भी हम ठिकाइन गए हैं कुछ कुछ। अरे राम। हाय चाट, हाय चाउमीन, हाय पिज्जा, हाय बर्गर। का हो, आराम बा? हाँ, हाँ, आराम है, बहुत आराम है। अउ तो देख के लागत है उठ के बैठी हुआ आज ना। हाँ। लागत है आराम बा। हाँ, अरे, बैठे एक बात कहे का तुमसे। अच्छा, एक बात कहे का है? हाँ। कहा। कहा तही? हाँ, कहा, अब काउ कहबू? दवाई उवाई सब लिया घरे में रखे ही, काउ कहबू? हाँ, बतावा। अरे, काहे गुस्सात हा? पहिले बतिया तो सुनबे हमार। हाँ, सुनावा। चलता आज के बजारे। अरे, ऊ काहे के? हमार ना बहुत चाट चाउमीन खाए के मन कहत है। काउ कहे, काउ कहे, काउ कहे? तोर दिमाग त नाहीं खराब है? जब से तू बीमार हू ना, पचासन हजार के दवाई कराइ चुके, कहत हू चला चाट चाउमीन खियाइ द्या। अरे बड़का 50,000 वाला बना है, कराया तो 50,000 दवाई, एको पैसा का आराम भवा? जन चल रहा था 50,000, 50,000। चुमार कोलर या ना, जवने एक हाथ जीभ लीन हूँ ना, मारा तेग मुका अंदर होइ जाए। अरे बाप रे बाप, तू कैसे होइ जात है? पहिले तू हमका कितना मयात रहा, जौन चीज हम एक अखरे में कही, हमका ले आके दे देत रहा, और हमका रोज बजारे लियाइ जात रहा, चाट चाउमीन खियावे बिदे। आ जौने दिन हम ना जाई, वो दिन हमरे बिदे घरे लेके आवत रहा। लेकिन आज तू 10-20 रुपये के चीजी खातिर कहत हा, मारब एक मुका तहार जिभिये अंदर होइ जाए। हाँ, ई तो सही कहत हऊ तू, जितना कमाने हम ना, तोरे चाटे पोछे में पूरा पैसा लगाइ दे। आज हम कंगाल होइ चुका है। ई तो बाबू की मेहरबानी है, जौन दूसरे उधार बाड़ी लेके आवत है ना, तहार दवाई होता है। अगर तू दूसरे घरे गई होतू ना, अब तक निपुर गई होतू। ये देखा, हमका निपोरा जिन, ठीक है? हाँ। चाट चाउमीन खियावे के बताए दे, नहीं हम चली जाए अपने नैहरे। नैहरे ना जाबू बहन, विदेश अमेरिका, चुमार के ही लेटा, ठीक है? हे देखा, तहार तेवर हम सहब ना, ठीक है? अबे तू हमार गुस्सा देखे ना आया है। चाट चाउमीन के नशा हम इतना ठिकाए गए ही ना, मारब एक चाटा चिटिक जाए। हाँ, हाँ, उ तो लागत है चिटका देबू। ठिकाई गई है ना? एक काम करा, हाँ। मारा गरियावा जिन, आवा चला। हाँ, तो ऐसे मान जावा करा ना। हाँ, लेकिन अगर बाबू पूछिहैं कहाँ गवा रहा, का बताऊ भाई? बाबू? बाबू का टेंशन लेता है तू? वो तो बूढ़ पुरनिया खुद ही यहाँ, उनका कौनो भी बात बताए के बहकाए दिहा। बहकाए देबू, बात ठीक है, लेकिन काऊ कह के बहकाऊ? अरे, उनका बताए दिहा कि डॉक्टर बुलाए रहेन, दवाई ले जात ही। अच्छा। हाँ। तब एक काम करावा, चला। चला, चला। चला। मम्मी, पापा तुझे कहाँ जाता है? अरे बेटवा, बजारे जात ही, यहीं रहा घरे, हाँ, कहूँ जाए जिन। मऊ चलबै। तू कहाँ जाबा? जहाँ तुसे जाबा, वहीं मऊ जाबा। अरे बेटवा, हमसे जात ही दवाई ले। अम्मी, मऊ चलब दवाई ले। का करी फिर? चला लिया, चला। चल, चल। चला। ससुर के यहाँ। चल। अरे, बोला था। का हो? तोहार तो मेहरारू बीमार रही, कहाँ लिया के इनका भगा जाता है? दवाई जाते बाबू, दवाई के। का रे सारे, काल ते तई दवाइये लेके आए रहे रे, वह देखा तई पड़ी है, कटौ तई पहले की नाई चाटे पोछे नाई ले जाते हैं कर। नहीं बाबू, ऐसी बात ना है, हमारे इतना दवाई चलता है, हम कहाँ चाटब पोछब? आ एक तो डॉक्टर हमका सब चीज के मना कइ देहे हैं, कुछ खाए पिए के ना है बहरे के चीज। और सही बताई बाबू, अब हमारे बहरे के चीज कुछ खाए के मना ही ना है कहते हैं। बाबू, तू बतिया सही कहत हवे, काल दवाइया लइ आए है, लेकिन कुछ दवाई ऐसे रहा ना, जौन बच गवा रहा, कहे ना आज आया लग जाया। अरे दवाइया तू अकेले ले जा सकत है, कहाँ इनका लिया जाता है? अरे बाबू, ई बात ठीक है, दवाइया अकेले ले जा सकी थे, लेकिन बता रहे हैं ना, आया देख के देवे दवाइया। अच्छा, तब ऐसन बात है तो ले जा। ठीक है बाबू। ठीक है बाबू। आओ, चला। जा। जा बचई जा, देखी तू सब कौन दवाई लेके आवत जात है। हमका पूरा शक है कि तू सब जात है चाटे पोछे। जा। हाँ, 2 घंटा बीत गया, अबे तक ये सब दवाई लेके नाहीं लौटेन। जाई देखी का बजरिया में ये सब का करते हैं। का करी, जाई के रहा देई, जाता ही। बाबू, बाबू, आ गए। का रे, तोहरे मम्मी पापा कहाँ बाटे? वो सब पीछे आ गए। अच्छा, तै कैसे इतना जल्दी आइ गए? हाँ, हम दौड़ के आवत रहे। अच्छा, तै दौड़ के आवत रहे। अच्छा, ई बताओ भैया, कहाँ कहाँ घूमे हैं? जहाँ जहाँ मम्मी पापा घूमे ना, वहीं वहीं हम घूमे। अच्छा, का हो, दवाई लेके आया? हाँ, दवाई बाबू नाहीं मिली। हाँ। सुई लगावे बदे बोला रहे हैं, सुई। अच्छा, सुई लगावे बदे? और का? कै सुई लाग है? पाँच सुई लाग, पाँच सुई। पाँच सुई? और का? अच्छा, अच्छा, ई बतावा, पाँच सुई लगवावे में इतना टाइम लग गा? अरे बाबू, ऐसी कौनो बात नाहीं है ना, जांच करत रहे डॉक्टर साहब, पूरा मशीनिया में घुसाए दे रहे ना। अच्छा। हाँ, घुसाए के बाद ना जब बहरे निकाले ना, हाँ। तब पाँच सुई लगाए ना। अच्छा। नहीं बाबू, पाँच सुई नहीं लगाए, पाँच प्लेट चाउमीन खाए ना, हमका मम्मी कई खियाए ना। अच्छा, चाउमीन खाए के रहे ना, जना ई लड़के बताए थे, ए हमार सारे इनका घुमाए टहराए के चाउमीन खियावत हैं। हाँ बाबू, हमारे मम्मी पापा चेटवा है। हाँ बेटो, तू सही कहत ह। बीमार है, दवाई चलत है, कैसे कैसे हम इनकर दवाई करावत ही, ई हम जानत ही। सारे नहीं के खेत बारी गहने रख के और उधार बारी लेके हम इनकर दवाई करावत ही, आ कैसे करावत ही, ई हमार आत्मा जानत है। तू सारे इनका बाजार में ले जाए चाट चटावत है, हाँ? अरे गाँव वाले भैया, सुनते हैं? ए भैया, सुनते हैं? देखते हैं, हमार लड़के बच्चा हमका बर्बाद कर देते हैं, अरे एकदम कंगाल कर डालते हैं। जाए बाबू, जाए। अरे दादा, का भो, का बा? अरे भैया, देखते हैं एका सारे के। का भा? मेहर बसा है सार, हम कैसे कैसे ऋण कर्जे काट के इनका दवाई करावत ही, अरे सरऊ इनका बाजारे में ले जाए चाट चाउमीन खियावत हैं। का हो? अरे नाही राजू। तोहका राजू तो ना समझ में आवता है, बुढ़ापा मनई हो परेशान होता है, ऋण कर्जा काट ले आवता है, खट के ले आवता है, उनकर दवाई करावता, तू जाता उनका चाट खियावता है। वही बात देखत है भैया। अब तुहिन से सोचा, मतलब इतना दिन से दवाई करावत है, ना ठीक आ गई। आज हम गए चाट चाउमीन खाई लिए, हम ठीक आ गए। अच्छा। जान दादा। हाँ। एक के धव बीमार थोड़ी रहनी है। हाँ, बताओ भाई जी। वही चटवा चाउमीन में तो बीमार ही रहनी है। हाँ, और कहू है, हमहू ना समझ पावत अरे, तो 50 रुपये में ठीक है ये। हाँ। तू से रहा पागल, जौन समझ नहीं पावत रहा। 50,000 रुपये खर्च के इनकरे पीछे बेटवा। वो तो कहते तू से रहा पागल, जौन समझ नहीं पावत रहा। खर्चा करे ना, पहले ले जाए चाट चाउमीन खिया दिए। अब वही बात ना। खातिर रही राजू। अरे ऐसी बात ना है भैया रे। बताओ, 50 रुपये में खर्चा वो करें तो ठीक है ये ना, 50,000 लगाए दे ना ठीक है नहीं। अरे ओकरे पहिले चुप्पे चुप्पे जात रही बजारे, ई खाए के आवत रही अकेल। जब बीमार भइन ना, डॉक्टर रोक दे रहे, तब इस नाहीं खात रही ना। हाँ। हाँ, तब नाहीं खात रही ना। तब बीमार हो जात रहे ना। बीमार ही खातिर भई रहे हैं, जौन चटवा चाउमीन ये खात रहे ना। कहो, तोहरे से एक तनिको लाज शरम लागत है कि नाहीं? तोहार बाप ऋण कर्जा लई के कैसो कैसो तोहार से एक दवाई करावत है और तुसे चाटे पोछे में लाग है। इनका एकदम बर्बादे करे चाहत है का? अरे का कहा बलराम भैया, इनका से खुद चाहे कमाए कमाए बुढ़ापा मनई दे के बाप अहन इनकर, लेकिन ऐसे खुद इनका बर्बाद करे लगा है, जानता है? केहू कमी ना आया है, सब कमी इनके ही चटनाइये मेहरारू का है। हाँ भाई, ये सही कहत है, जेकरे घरे में सब चटनाई मेहरारू रहे ना, ओकर घर बर्बाद ही है। बर्बाद ही है। काका तू अपन समझा। हाँ, हमसे चलता ही। अब का समझी बचई, बतावा का करी हम? का करबा, नहीं से समझावा, समझ जाए ठीक है, नहीं बर्बाद है ही है। अरे ई सरऊ बैल है, और इसे एकर मेहरारू है, इन्हन कभो हमार मजबूरी समझ में ना आए। अरे बाबू, गलती होइ गई, अब माफ कर दे, अब ऐसे कभो ना करब हम, अपन जीभ बटोर लेब। लेकिन एक बात है बाबू, गाँव वाले बुलाए के अपने घर के बात कभो न बतावे के चाही, नहीं ओसे मजा लेत हन जाए के बाद ही में। हाँ बाबू, ये सही कहा था, अब हमसे समझ से ना इस गलती कभो न होए। अब सुधर गया, हट गया ना। हाँ। अब ऐसे ही रहत जाया, जब ऐसे जागे तब सुबेरा। हाँ बाबू, ठीक है।